मने देखत हौ कैसन जमाना आइ गवा है। यकीन नाहीं करबो, 12-13 साल के लड़के प्यार करत हैं और 60-70 वाले बुढ़वे शादी। अब हम्मै देख लियो, 17-18 साल के है, शादी करे के उमर है हमार, मैं बकरी चरा रहा हूँ। अरे देख लिए, कुछु नहीं है तोहरे पास तो का धोखा दे देबू? हो फुलगेना हो, पागल कहेला जमाना। हो फुलगेना हो, पागल कहेला जमाना। भगवान कसम बता रहा हूँ, दुई शादी करूंगा, एक मुड़वा दबाएगी तो एक गोड़वा। हम तो कहबे तीन ठू करी, एक ठू गटैया दबावे। काहे जहर बोल रहे हो बड़के बप्पा? तै बतिये वैसे करत है। अरे बड़के बप्पा, जब फुलगेना हम्मे जरावत ही, तो हमहू तो वन्हे जराइब। यही लिए कहित है, हम एक नाई दुई शादी करबै। हियाँ एक ठू नाई झेल मिलत है, तू दुई ठू कैसे झेलबो? हियाँ एक्कै ठू चढ़ बैठत ही, मारे लागत ही, तू दुई ठू मा परा हो। यही लिए तो दुई ठू करबै, एक मिली मारी तो एक मिली बचाई। अउ कहूँ ऐसन ना हुए, एक मिली पकड़े रहे अउ एक मिली मारे। तुम बड़के बप्पा निगेटिव बहुत सोचते हो यार। हे भैया, दूध के जरा बिलार माठा फूंक फूंक पिया थी, तो काहे ना आगा पीछा सोच लिए पहिलवे? बहुत नखरा है फुलगेना के। अरे तो लड़की हुए, नखरा तो रहबे करी। ये खाना भले कम, भाव ज्यादा खइहैं। मने यत्ती सी बात रही, यत्ती सी, हो रिसियाई गई। काहे रिसियाई गई? फोन किहिन, कहे लागी, सोवा हुआ तो सपना भेजो, जागत हुआ तो यादें भेजो, बैठा हुआ तो फोटो भेजो। फोटो नाई भेजन, रिसियाई गई यही खातिर। अरे तो भेज दिए के रहा, कवन पैसा कटत रहा? बात समझो बड़के बप्पा, लोटा लइके मैदान गए रहेन, कैसे भेज दिए ई? पूरे संसार के समस्या तोहरे और हमरे पीछे हाथ धोए के परी है। काहे, तोहे कवन समस्या यार? शादी बियाह, लड़के पड़के सब हैं। बात ऐसन रहा, हम मेहरारू के साथे गए रहेन बाजार, एक मिला आवा मारे लाग हम्मे। किए मारे लाग बड़के बप्पा? तू खाली नाम बताओ, घर में घुस के मारूंगा। जौने के मेहररुआ रही यार। हे बड़के बप्पा, आग खाबो तो अंगार, अब समझ जाओ आगे, जैसा करोगे वैसे भरोगे। सामने वाले का भैया कहबो तो ऊ तुहे बाबू कही, सामने वाले का रे कहबो तो ऊ तुहे बे कही, तू सामने वाले का थापड़ मरबो तो उहो तुहका थापड़ मारी। ई बिल्कुल गलत है। हमहू एक दिन ट्राई करे खातिर एक जन से कहेन I love you, अब वह हम्मे सैंडल से मारिन। तुहका कवन मेर हम समझाई यार, नाई गलत कही तो बताओ। वनहू का I love you to बोले के रहा ना, वह हम्मे सैंडल से काहे मारिन? ऐसा है, जैसा करनी वैसा भरनी, जैसा बोओगे वैसे काटोगे। आज भुकभुकी चढ़ी है, हमार मूड खराब है। भुकभुकी हमरो चढ़ी है बड़के बप्पा। तोका का भवा बे? फुलगेना चली गई अपने मामा खिया, तो तहू का चला जाए के रहा। गए तो रहेन, तो भगाई दिहिस का? नाही सुनवी, घूमते फिरते मैं भटक के गया था, घूमते फिरते मैं भटक के गया था, हाथ दोनों स्टाइल से मैं झटक के गया था। जेबी में पैसा यक्को नाई रहा हमरे, मैं बस के पीछे लटक के गया था। बहुत अच्छा, बहुत बढ़िया। अच्छा नाई घंटा, उनके चक्कर में चवन्नी चवन्नी के मुहताज हई हम। यही लिए सोचित है अब की दुई लड़की पटाइब, दूनो पैसा वाली। ऐसे जैसे है वैसे? नाही, ऐसे नाही, पहले जिम कई के बॉडी वाडी बनैबे तब। चलो मान लिहन, जिम उम कई के कौनो मेर देह बनाई लिहो तू, लेकिन इस सकलिया का का करबो तू? काहे बच्चे की जान लेने पे तुले हो बड़के बप्पा? अरे ई लड़की और शादी बियाह का मारो गोली, पैसा कमाओ पैसा। तोहरे पास जब अथाह पैसा रही ना, तब तू करिया नाई वनका सांवर लगबो, तब तू वनका सांवर नाई चॉकलेटी लगबो। पैसा कमी नाई है बड़के बप्पा हमरे, बस मौके से है नाई। हमरहू आजकाल पनौती लाग है, सोना छुईत है तो माटी होइ जात है। उहै हाल हमरो है, ई कहूँ संगत के असर तो नाई है? अरे नाही यार, कहूँ किस्मत के रेखा थोरे के गड़बड़ात ही बस। हम तो कहित है चल कौनो बाबा का देखाई लिया जाए, कवन पता कौनो गरह और दशा खराब हुए। गरह और दशा नाई, हमरही लोग खराब है। ऊ कैसे बे? ऊ ऐसे, सुनो, जब कमाई के उमर मा आराम करबो, तो आराम करे के उमर मा परेशानी झेले के परी। का रे कलुआ! का भय मम्मी? तै काव कहे है समझावन काका का? हम्मै ये बताइन है, यहमा तोर गलती है, तै इनसे माफी मांग। मम्मी हो, इहे कहे रहन कि भाड़ मा जाओ तो अब ना जाए, और अगर कहे से चला गए हुए तो वापस चला आवे, ठीक है? बस ठीक है समझावन काका। देखत ही दखिनहा, ई केतना बेशरम है। हाँ तब का, पैदा जवन नंगे भय रहन। यसे कहि दियो दखिनहा, ई सुधर जाए। हम बिगाड़े कहाँ ही, जवन बिगाड़े हैं भगवान ही बिगाड़े हैं। कहूँ तनिका भर देखे लायक होतै न तो और बदरो मा चार लात मरतै। बड़के बप्पा, सुनित है हम जवन कहेव है। अरे तोका नहीं, समझावन काका का कहन है यार, फिर तो कौनो बात नाई है। समझावन काका, झूठै लड़िका पा अब जस ना लगावा करो। अच्छा ठीक है दुलहिन, हम मानन हमार गलती है। देखेव, गलती हमार फील वन्हे हुअत है। मने ये झल्लर बाबा का 1.5 घंटा परेशान किहे रहे कल्हिया। का रे, काहे ते परेशान किहे रहे वन्हे? मने वह हमार हाथ देखिन, हाथ देखे के बाद हमार पूरा भविष्य बताए देहिन। वन्हे हमरे हथवा में हमार पूरा भविष्य देखाए परत है। अब वनही के मोबाइल हम स्विच ऑफ कई के वनही के तकिए के तरे धई दिहन। वह 1 घंटा परेशान भये, अपने मोबाइल वह नाई देख पावत है और दूसरे के भविष्य वह देख लियत है। तू हरामखोरऊ सत्यारी है, सबके पोल खोलत हऊ। पोल नाई खोलन, हम अंदाजे लागेन कि देखी ये कितने बड़े अंतर्यामी हैं। अपने मोबाइल नाई हेरे पावत रहे वह, और दूसरे के खोवा प्यार मिलावत रहे। चलो तू घरे, तब तुहका पटक पटक मारित है। अरे रहै दियो दखिनही, बतिया सहिए कहत है।